बिटियवा के बियाहे के दिन जब से धराए गए, तब से हमार खाना पीना धसते नाई बा। बिटियवा के बियाहवा का केतना हमरे टेंशन बा, जानत है बहिनी। आ एक ठो हमार छोटका बेटवा पतोह है, ओह लोग को तनको टेंशने नाई बा। चार दिन से रट लगाए हैं, दिल्ली जाइब, बम्बई जाइब, कलकत्ता जाइब। अरे जाओ ना, का सुनावत है, जहाँ जाए के मन का है तहाँ जाओ। हमार छोटका बेटउए नालायक बा, कुल कमी वही में बा। यही के कहे में पड़ के अपने हम बड़की के अलग कइ दिए, हमें नाय पता रहा पीछे ही नालायक होइ जाई, बदल जाई। आ जब बड़की के अलगाए दिए, बिटिया के बियाहे के दिन धराए गए, अब कहत बा हम जात ही बहरे, सोचत बा देखत ही माई कैसे बियाहवा करावत है बहिनिया का। जाओ ना, जेकर जहाँ जाए के मन का है, का एकरे भरोसे अपने बिटिया के बियाहवा के दिना धराए है? अरे जेकरे केहू नाय रहते ओकर भगवान साथ देथिन। का तै बरबरात है माई, भीतरा तक सुनाई देत बा, और केका तै सुनावत है? देख तै हमरे अखिया के समनवा से हट जा, हमरे बहुते पिता कोप चढ़ा बा। जाए के अपने मेहररुआ के लगा बैठ के ओकर मुँह टुकुर टुकुर ताक, का करिहे आहे? तोरे लगा आवे के हमरे कौनो शौक नाय लाग बा। हम अपने मेहररुआ के लेके चला जाई बहरे, तहीं अकेले में रहे। तो तै चला जा, का बार बार आके हमें सुनावत है, चला जाइब, चला जाइब। तै का सोचत है, तोका हम रोकिब कि ना जा बहरवा? अरे तोरे भरोसे बिटिवा के बियाहवा नाय लगाए है, अपने बिटिवा के बियाह अकेलवे कनाइब। हमहू केहू के रोके से रुके वाला ना है। देखी ते बहिनिया के बियाहवा कैसे अकेलवे करत है। का हो सुनत है, तनी चल के देख ले तोहरे बेगिया में और कौन कौन कपड़वा धराई। जा, तोर नईकी माई तोका बोलावे आए बा जा। जब से नईकी माई आए गइन पुरनकी माई के पुछंतरे बा। तोरे यही बोलिया पर हमरे गुस्सा लागत है रे माई। अब्बे कुछ तोका कहिब ना, त इहे कहिबे, देखा हमार बेटउआ हमें कैसन उल्टा पलटा बोलत बा, नालायक बा, तो मेहर बसवा बा, कुल कुल कहिबे हमें। तै तो हमें माई ना कहा कर, तोर नईकी माई आए वही के माई कहा कर, काहे कि तोका नैहरवा से लेके आए बा ना। अरे दहिजरू क नाती, सब तोरही में कमी बा, जेतना कमी बा कुल तोरे में बा। अगर तै ठीक ठाक रहते ना, तो पतोहिया के हिम्मत ना पड़ता, चलो बहरे हमें ले आए के। आज घर में बहिन के बियाहे के दिन पड़ गवा और मेहरी कहे में चक्कर में पड़ के चला हो बहरे लेके ओका घुमावे। तै ओका काहे बदनाम करत है माई? उ नाय जाए कहे रही, हमही ओसे कहते चल तोका बहरे लेके चली, यहाँ रहे के कोनो मतलबे नाय बा। काहे ओका लिया के लेके जात है जानत है? काहे के तोर आदत ठीक ना बा, यही मारे ओका बहरे लेके जात है। सुन रे मेहर बसुआ, अगर हमार आदत नाय ठीक बा ना, तो तोरे मेहरियो का आदत नाय ठीक बा। यही मारे तो तोसे हम दूर रखे चाहत ही अपने मेहररुआ के, और यही मारे ओका बहरवा लिया के जात ही, समझे? काहे कि यहाँ हमार मेहररुआ रही ना, तो आए दिन सास पतोह में करकचा लाग रही, यही मारे ओका बहरवा लेके जात ही, ना रही ना करकचा लागी। तो लइके चला जा, के तोका रोकत बा? का हमार मुँह ताकत है? का तै जानत है कि हम तोका रोकिब? जा यही लागे। देख माई, हम जात है, सहिए में चला जाइब, सहिए में चला जाइब हम। तै रोकबो करबे ना, तबो हम ना रुके वाला है। तो जाते काहे ना, काहे देरी लगावत है? का एक बतिया दोहराए तेहराए कहत है, जात है, जात है? अरे जा, के रोके वाला बा तोका? बल्कि ते यहाँ ना रहबे तो हम अपने बिटिवा के बियाहवा धूमधाम से करिब। तू मेहरारू के उसकावे में पड़ा है, हमहू देखी थे केतना दिन उसकानी में ते रहत है। तै का जानत है, तै यहाँ ना रहबे तो हमरे बिटिवा के बियाहवा ना होई? अरे होई, बहुत धूमधाम से होई। हमार बड़का बेटवा पतोहिया बाटी ना, हमहू देखी थे कौन बेटवा पतोह तोरे बिटिवा के बियाहे में आवत हिन। अलगाए तो दिए है तो का बियाहवा में है? तै जहाँ अपने मेहररुआ के लेके जाते, जाते काहे ना? खाली चुल्हिया अलगाए है बड़की पतोहिया के, मना ना अलगान बा, खुनवा एक्के है। मेहरारू के कहे के चक्कर में आके हमें ताव देखावत बा, झगड़ा करत बा। अरे अरे, ई मनुसवा के झगड़वा करे के चक्कर में खनवे खाए भुलाए गए, खनवे ठंडाए गए। चलो ये खाए लेती, कौनो बात ना है। एहमे हम आपन कपड़वा धई लिए ही, एहमे हमरे मनसेधू कपड़ा बा। और ई बेगिया में का रखे है? अच्छा, रोज के पहिरे वाला कपड़ा रखे है। और तो कुछ रखे के नाय भुलात है, जितना हमरे याद रहा कुल तो रख लिए है। ए भौजी, भौजी, काहे जात हऊ? जाइब नाही, जहाँ तोहार भैया जइहें वहीं तो हमहू जाइब। ए भौजी, भैया से कह दो ना जाए, तू चली जइबू तो अच्छा ना लगी। तू तो बतिया समझते ना है बहिनी, टिकटिया उकटिया कट गवा, का टिकटिया कैंसिल कराई देई? 5000 रुपया लाग बा टिकटिया में। ए भौजी, हमरे बियाहवा तक रुक जातिउ ना, हमार बियाहवा हो जाई, ओकरे बाद चली जाऊ। अब केहू के रोके हम रुकबे ना करिब। तोहार माई खूब सीना ठोक ठोक कहत हन, अपने बिटिवा के बियाहवा अकेलवे कराए लेब, अकेलवे कराए लेब, तब काहे रोकत है बहिनी? माई के बतिया काहे बुरा मानत है भौजी? उ तो बूढ़ ठेल हैं, उनके बोलिए वैसे है। तोहार माई बूढ़ ठेल हैं? अरे उ तो हमहू से जवान हैं। मान लेव तू बहिरे चली जइबू, तो हमरे बियाहवा में जौन रसम होत है, मटमंगरा, भतवानी, बियाह, ई कुल के कराई? काहे बहिनी, तोहार बड़की भौजी हैं, कुल रसमवा तो कराई देइहैं। तोहार बड़का भैया हैं, भतीजा भतीजी हैं, नात रिश्तेदार रहिहैं, खाली हमही लोग ना न रहिब। और जात है तो कौन कही तोहार घर दुआर लेके चली जात है? ये दू ठो बैग लेके जात है, हम जात है, तोहार छोटका भैया जात है। तब कौने चीज के दिक्कत होत बा बहिनी, सब कुछ तो यहीं रही। बिट्टी, ए बिट्टी, का केहू के आगे जाके इतना गोड़े गिरत है? आओ, चली आओ, चली आओ, चली आओ। जाओ बहिनी, तोहार माई बोलावत हइन, का करे हमरे लगा खड़ी है? जाओ, चली जाओ, कुछ सिखइहें पढ़इहें। आवत हई माई, आवत हई। आवत हई नाही, यही लागे हमरे संगा चल। केहू को रहे या ना रहे से तोर बियाहवा रुक नाई जाई, बियाहवा तो होए के रही। उतना तोका केहू गोड़े गिरे के नाय बा, हम हई ना, बियाहवा तो हम ना कराइब। केका तू इहाँ आके सुनावत है, तनी बतैबू हम्मे? ए भौजी, तनी तू ही चुप होइ जातू ना, तू काहे इतना चिल्लात है? माई के चिल्लाए दो ना। हम केहू के नाव लेके नाय बोले है, जेका जौन समझे के उ समझा करे। देखत है बहिनी, तोहार माई कैसन बोलत हइन। जब से सुनिन हम बहरे जात हई, एक से एक बोली हमें सुनावा करत हइन। जहाँ जैबू ना, उहाँ सुख के रोटी नाय तुड़ पैबू। तू हम्मे सरापत हऊ, इतना जान रखियो, खटिया पड़ जैबू ना, तो हमही आके तुहें एक लोटा पनिया देब, और केहू नाय देई। तोहरे मुँहा पर ना खेकार के थूक देब, जौन सपना देखत हऊ कि खटिया पड़ जैबू, तू हमें एक लोटा पानी देबू। अरे तू का हमें एक लोटा पानी देबू? अरे माई, तो आपन मुँहा बंद कइके रखबे कि नाही? काहे आपन मुँहा बंद कइके रखी? उ सतभतरी से हम डेराई जाइब? तू का चाहत हऊ? बहरे जाए के पहले हम तुसे लड़ाई झगड़ा करी? अरे जा, तू का हमसे लड़ाई झगड़ा करबू? बड़े बड़े हमार कुछ बिगाड़ी ना पाइन, तू कौन खेत के मुरई हऊ? तै यहाँ से चल माई, जब तक यहाँ त रहबे तब तक झगड़वा होते रही। माई के बतिया के बुरा ना मानी भौजी, माई के उहे आदतिया है बोले के। दिना भर तो हम बर्तनवे माजत रहित है, जब माज धोए के धरी तब हमार लड़को आके जूठ कूट के धे दिए, फिर माजे के पड़त है। का करी, लड़के हैं, जब जूठ मीठ कइ देथिन तो का उन्हें मारे गरियावे जाई? एकर लड़के हैं, हमरे ही लड़के हैं ना, लेकिन का करी, दिना भर बर्तनवा माजत माजत हम थक जाइत है। यही से तनी लड़कन के ऊपर हमरे गुस्सा लागत है, नहीं तो और कुछ ना है। जिज्जी, ए जिज्जी। का कहत है छोटकी? कहत है जिज्जी, अपने मनसेधू के संगे हम बहरे जात है। आजे जात है? अरे बहिनी के बियाहवा कई दिन रही गए, बहिनी के बियाहवा होइ जाते ओकरे बाद तै जाते ना। नाही जिज्जी, केहू के रोके से अब रुके वाली हम ना है। बूढ़ा जैसन जैसन बात सुनावत हिन, अब हमार एकदम यहाँ रहक मन करबे नहीं करते। यहाँ तू है, बड़का भैया हैं, अम्मा हैं, सब केहू तो बटबे किहिन। बियाहवा करा दे जाओ मिलजुल के, हम नहीं रही, कौनो फर्क पड़े वाला नाय बा। अम्मा के बतिया के ते बुरा मान गे। अरे बूढ़ ठेल हइन, कही दिन तो कह के माने घर छोड़ के चली जइबे। हमार तो चूल्हे अम्मा अलगाए दिन, तो का उनसे बातचीत हम नाय करी कि बियाहवा हम नाय रही? नाही जीजी, सब तो तोहरे जैसन ना है, हम उनके बात नाय सुनिब। अपने मरद के कमाई खाई तो चार ठो बतियो उनके सुनिब। खाई अपने मर्दा के कमाई तो लजाई काहे? अच्छा ठीक बा, तै अपने मरद के कमाई खात है, त अपने मरद कमाई हम नाय खात हई? एकरे माने तनी से अम्मा कुछ बोल देइहैं त घर दुआर छोड़ के चली जइबे? तोर आपन विचार का कहत है, घर में शादी बियाह पड़ा बा और छोड़ छाड़ के ते बहरे चली जइबे? देखो जीजी, हमरे विचार से त यहाँ रह के हम बूढ़ा गारी सुने जाइब नहीं। ले आओ, सूंघत सूंघत तेहू आए गइन। बड़की, तनी देख तो बिटिवा के लिए सड़िया लेके आए है, ठीक बा कि ना ठीक बा? 5000 के साड़ी है। सड़िया तो एकदम ठीक बा अम्मा। तनी जल्दी तैयार हो जा बड़की, हमरे संगा बजरिया चले के बा, बिटिवा खातिर कुछ गहना गुरिया लेवे के बा। तनी त एक बात ई बताओ बड़की, अगर केहू नाय रहित का हमरे बिटिवा के बियाहवा नाय होई? अच्छा जीजी, हम चलत हई, हम ना चाहित हमरे जाए के पहले अम्मा से हमसे झगड़ा होए। अरे छोटकी बहिनी के बियाहवा तक तो तय रुक जाते। उ जहाँ जात बा ओका जाए दे बड़की, होइ सकत है जहाँ जात बा ओकर अगवे से कौनो भतार बैठा होए। तनी एक बात हमें ई बताव अम्मा, बिहान के बहिनी के बियाहवा में चार ठो नात रिश्तेदार जुटिहैं, कहिहैं बड़की पतोहिया त इहाँ बा, छोटकी पतोहिया कहाँ बा? तब का जवाब देबू? केकर केकर मुँह बंद रखबू? तै ओकर चिंता ना कर बड़की, जहाँ रुपया पैसा रही ना, ओकरे जैसन बहुत पतोह मिल जाई हाथ बटावे वाली। बिटिवा के बियाहवा का ओकरे भरोसे करत है? के काव कही, के काव ना कही, ओका हम समझ लेब। तै जल्दी से तैयार होके आओ, हमरे संगा बजरिया चल। बूढ़ा कहियो सुधरे वाली ना है, अपने बतिया ऊपर करे रहिहैं। हम कहत हई का, सुनत हईन का। कहत हई चार ठो नात रिश्तेदार अइहैं बहिनी के बियाहवा में, पूछिहैं छोटकी पतोहिया ना है बा त का जवाब देबू? तिहाँ रुपया पैसा देखावत हईन कि रुपया पैसा रही तो ऐसन बहुत पतोह मिल जाई हाथ बटावे वाली। इन्हें सोचे के चाही कि सामने अबहिन बियाह पड़ा बा बिटिया के, अब बेटवा पतोह घर छोड़ के जात हईन तो जाके हम मना करी नाही, लेकिन इन्हें जाए में उन्हन के बहुत खुशी होत बा। इनके अबहिन समझ में ना आवत बा, जब बियाहवा में चार मनई अइहैं, थू थू करिहैं, तब समझ में आई। बूढ़ा गइन, वैसेहू हमें जाए में 1 घंटा अबहिन देरी बा, यही से तनी तुसे बोल बतियाई लेई। ए छोटकी, कहबे तो तोरे गोड़े गिर जाइब, लेकिन तै घरा छोड़ के अबहिन ना जा। अरे तू गोड़वा गिरे के रहे दो जीजी, हमार पहले बतिया सुनो, बड़ी है तू, हमरे गोड़े गिरे जात है। जब तोहार चूल्हा चौका बूढ़ा अलगाए दीन तो हम उन्हें अपने में रखे। अब हमरे संगे रहत हैं तो जौन तोहरे संगे कीन उहे हमरे संगे करे चाहत हैं। यही से चाहे बहिनी के बियाहवा होए चाहे ना होए, जहाँ हमार मरद रहिए वहीं हमहू रहिब। बूढ़ा के कुल चालाकी हम जानित है। पहिले तुहसे झगड़वा करत रहिन तो हम मीठ रहे, अब आज तुहें मीठ बनाए दीन तो हमसे झगड़ा करे लागिन। अरे छोटकी, पुराना बतिया याद किए से घर चली? जौन अबहिन समनवा पड़ा बा ओका देख, पुराना बतिया याद करबे ना त घर चलबे नहीं करी। तू नाई याद करतू जिज्जी, लेकिन हम तो याद करीत है। तू भुलाए जाओ, लेकिन हम नाई भुलाए जाइब। हमरे अबहिनो याद बा कि अम्मा तोरे संगा काव काव कीन है। अब उहे चीजिया हमरे संगा करे चाहत हैं, बर्दाश्त बाहर होइ जाई। अच्छा जिज्जी, हम चलत है, स्टेशनवा पहुँच के फिर तुम्हें फोनवा करीब। केका केतना समझाई, छोटकी के समझाई थे, तू हमार बतिया ना समझत, अम्मा के समझाई थे, तू हमार बतिया ना समझतिन। जाए दो, बहिनी के बियाह में जेतना सकिब अकेले में करीब।